ससुरे से बिटिया जउ आवै, सवनवा में बड़ा नीक लागै, बड़ा नीक लागै हो, बड़ा नीक लागै, बड़ा नीक लागै हो, बड़ा नीक लागै। ससुरे से बिटिया जउ आवै, सवनवा में बड़ा नीक लागै। अब बहिनी, पाँच छह बियरी जान ला कि दुआर बहारी थे हम भिन्नही से उठ के। मुला बहिनी, जहाँ 1 घंटा बीते पावा, जैसे लागत है बहिनी कि हमरे दुअरवा आन्ही वान्ही चलत है, आन्ही वान्ही। हाँ बहिनी, पूरे गाँव भरे का कतार लागत है हमरे दुआरे बहिनी इकट्ठा होत है। हाँ? अरे बहिनी, केउ हऊ? ए बनवारी के माई, कहाँ हऊ? कैसे बहिनी, बड़े सबेरे सबेरे हो पुनवासी के माई? अरे का करी बहिनी, बतिये कुछ ऐसन बा। अरे कैसे बात होई गवा भाई, हमहू तो कुछ बताउबू। हे बनवारी के माई, अब बहिनी हो तो तोहरे एक कटोरी हमका कौथो से नाप के चीनी दे दे तू। हमरे यहाँ है बहिनी गवहिया। गवहिया? अब बहिनी, इतनी भोरहरिया केकरे गवहिया आवत हैं? हाँ, नाही तो। ए बहिनी, हमरे बिटियवा खिया से आ है, बिटियवा खिया से। बिटियवा खिया से? कैसे बहिनी? ठीक ठाक तो है? का है बहिनी ना कि हमरे बिटियवा खिया से अब बहिनी आए बाटे तीज, त उहे लइके सब जने आ हैं। त बहिनी उन्हीं खातिर पतोहिया हमार चाह रखे बाटे। त बहिनी जब चाह चीनी डारे गई तो देखी बहिनी डब्बा मा है चीनिये नहीं ना। सोचेन अब का करी, त बहिनी हम भागी तोहरे खिया आएन। अब बहिनी पनिया रखि दिया बा चूल्हा पर, खौलत बा बहिनी खल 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 खल। बहिनी तंची दे दे तू नाप के जल्दी बहिनी, चली चहिया वहिया बनाए के पहुँचवावे पतोहिया। हाँ, नाहीं तो बहिनी बड़ी बेइज्जती होइ जाए। अब पहली पहली बार बहिनी सब यहाँ है बिटिया खिया से तो। अच्छा बहिनी, ठीक बा, काहे ना दे दिया बा। रुका हम पतोहिया का बुलावत है। ए पतोहिया, पतोहिया रे। का हुआ सासू अम्मा, का बुलावत क्या? पतोहिया रे, ई कहत हई कि तंची देख उनके माई यहाँ है, उन्हीं के बहिनी एक कटोरिया चीनी नापि के और कथुआ से दे दिया ना का। अब बहिनी इनके पाहुन लोग आया हैं, उन्हीं खातिर चाह बनावे का है। अच्छा ठीक है अम्मा, अब बुलाई थे। बहिनी, तंची बहिनी, हाली के हो बहिनी, बेर न लगाऊ। बहिनी, अब बहिनी तिजिया में तो बहुते सामान आवत है। का का आए बा बिटिया के ससुररिया से? ये बहिनी, सर सामान तो बहिनी बहुते देखात आया है, मुला अबहीं बहिनी हम कुछ खोल के नहीं देखेन। अब बहिनी फुर्सतिये नहीं मिली, जब से वही लोग आए से चाह पानी खातिर बहिनी दौड़ा धूपी होता है। बहिनी जब अस्थिर अस्थिर होबे तब अपन चला वाला जइहें, बड़े विदाई होइ जाए उनके लोगन के, तब वही लागे बहिनी खोल के अपन देखब। बहिनी लागत है कि बहुते सामान आया है बहिनी, तीन चार ठो तो बड़ा बड़ा बहिनी बैग आया बा बैग, और बहिनी दुई ठो तो बहिनी बोरा आया बा भरी भरी मुँह बुचुक बुचुक, और बहिनी बान्हा बा करिया रे। हाँ, सिनाए ना बहिनी झोलवा मा। कहाँ से हमार बेटौना बहिनी उठाए उठाए घर मा धरी से, हाँफि गा है बहिनी, हाँफि गा है। एतना सामान आया है। हाँ बहिनी, जब यसकै बतावत हऊ तो लागत बा बुढ़िया पुरहर सामान दिहे बाटे। अबे और का बहिनी, कहू ऐसन तैसन घरे बियाह थोरो किहे रहेन बिटिया के अपने। यही दिन से तो, यही खातिर तो बहिनी इतने दिन से हेरत, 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 जब ढंग से मिला बढ़िया बड़ मनई घर, सुतार घर बहिनी पायन, तब वही लागे बिटिया का बियाह किहेन। ये दे वाले मनई तो बहुते कुछ दियत है, मनई गहना गीठी दियत है, और लुगा लत्ता बहिनी दियत है। हाँ बहिनी, खाए पिए वाला सामान दियत है। अब देखा तोहरे का का आया है। ये बहिनी, हमार बयनवा ना भूल्यो, बताई दियत है। अरे बहिनी, तहार बयनवा कैसे भूली जाबे? तुहका दिया तो आखिर फिर केका देबे? अब पहले बयन तोहरेन खिया आए, टेंशन नहीं लियो। ले अब अम्मा, दे दिया चीनिया। ले बहिनी, लाई दुलहिन। ले बहिनी, अब आनी मेरा मिले तो तुमसे बतुआबे। हाँ बहिनी, हमार जान ला कि दुलहिन बहिनी अगोरतन होइहैं। कहे बहिनी जा। हे सासू अम्मा, एक ठो बात करे के रहा तुमसे। का है मोटका दुलहिन, बोलो। हे सासू अम्मा, ई कहत हई कि सबके बिटियन के बियाह अपनी बच्ची से बादी में भवा है, अपने बच्ची के बियाह तो अबहीं यह सनिये भवा है। हे सासू अम्मा, अपने बच्ची के बियाह तो सबसे पहिले भवा रहा, मुला उनके खिया से अबहीं तीज ऊज कुछ अउबे नहीं कीन। देखा, सबके बिटियन के बियाह बादी में भवा रहा, सबके तीज त्योहारी सब आई गवा। हाँ मोटका दुलहिन, बतिया तो तुम आखिर सहिए कहत हो। ये तो अबहीं के चाहत रहा, मुला अबहीं तक आवा नहीं। कहाँ गए गुठली? चला ओकसे बात करी तो, देखी तो काहे नहीं आवा तीज ऊज। हाँ चला चला सासू अम्मा, देखेन है वही फोने पर बैठी बतुआत है अपने दुल्हा सनी। हमार नानी सारा दिन बतुअइहैं मोबाइल पर फुसुर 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 फुसुर, पता नहीं कितनी बतकही माती रहत है। एक घर के टहल नहीं करते बिटिया। हो एक दिन खातिर बन जाता सोनार मोर बलमुआ, एक दिन खातिर बन जाता सोनार मोर बलमुआ। हो देखा नानी हरिया के, बैठ के यहाँ पंचायत नाधे हैं। का होई गवा माई, इतनी रिसी काहे पड़ी हो? अरे रिसी फिसी नहीं पड़ी है हम। तंची गवैया करके फोन लगाऊ तू। माई, अबहीं ये फोन उनका कटते रहा, उन्हीं से बतुआत रहे हैं। तो रिसिया पड़ी गई हैं। तो का हो रिसिया पड़ी गई हैं? कौन बाग में कि तुमका लील लेइहैं? अच्छा ठीक है माई, जब तुम इतना कहा था तो लगावत है। हाँ हेलो, बोलो। अबहीं तो बतुआए के रखी हूँ है, फिर कैसे से फोन कर दियो? नवा लाग गया है माई, अब का कही तुम्हरे दमादे से? कह दियो कि तुम्हार माई कहत है कि हमरे गाँव में है सभई बिटियन के तीज उज आई गवा है, अबहीं तुम्हरे खिया से तीज त्योहारी नहीं आवा कुछ। ए जी जानत हो, हमरे गाँव में है सभई हमरे सखी सहेलियन के तीज उज आई गवा है, अबहीं हमरे खिया से कुछ होबे नहीं भवा। देखती नहीं हो कि भीड़ के दिन चलता है, सब आपन जौन है धान पिसान लगावे में जुटाया है, केहू के फुर्सत नहीं ना तीज त्योहारी ले जाए का। हमरे बहिन के बूढ़ा खत्म होई गए रही है, तब उनके खिया बहुत खर्चा बर्चा होई गवा है। हाँ, 2-3 लाख रुपया दीन गा है, इतनी जल्दी कहाँ से तुम्हरे खिया तीज त्योहारी पहुँच जाए? या क्यों बहिनी, दलिद्दरवन के कैसे बतूनी करता है? हाँ, हमका तो बोलहिन का नहीं ना, ना तो अब नीक के सुनाई देना का, टकला हऊ का ना। अच्छा ठीक है, फोन फाटा रखो, हम जात हई अपन नहाए खाए। अच्छा ठीक है जी, रख दिए। का भवा रे बहिनी, का कहत है गवैया? हे माई, तो कहत है कि वही उनके बहिनी खिया बहुत कांड होई गवा रहा, तो हुआँ अपन बहुत खर्चा बर्चा लाग गवा है, अबहीं पैसा कौड़ी के इंतजाम कुछ नहीं ना। अरे ऐसे कैसे इंतजाम उंतजाम नहीं ना? नहीं बिटिया पतोह खिया त्योहारी भेजवावे खातिर अपन कर्जा भी नियत काढ़ी लियत है, उधार बाड़ी केहू से ले लियत है। ए अम्मा, हम तो कहत हई रहा ये, जब उनके सबका लइके आवत होए तो लउबे करिहैं आपन। ऐसे कैसे लइके अउबे करिहैं? जौन रीत रिवाज है, तौन रीत रिवाज के हिसाब से होए के चाही कि उनके सबके मनमानी चले अबहिन सनी। लगाओ अपने बुढ़िया के लगे फोन, हम बतुआई तो ओसे। अच्छा रुक जाए अम्मा, लगाई थे। बतावा, उनके सबके जबरदस्तपन देखा। पूरे गाँव भरे के बिटियन के बहिनी तीज आई गवा ससुरे सनी। हमरे खिया बहिनी तीज ही नहीं आवा हमरे बिटिया के। उठावे फोन तो बताई उनके हम। लेनी छाजत है और देनी नहीं छाजत। अब बहिनी, फोनवा लाग। माई लगावत तो हई, रुक, अब उठाइए तो बताई। हाँ, हेलो। हाँ, सासू अम्मा, गोड़ लागत है ये सासू अम्मा। जिया निके रहा बहिनी। सासू अम्मा, हमरी अम्मा कहाँ है, आपस में कुछ बात वात करे के रहा। ठीक है बहिनी, दई दा, कहाँ है समधिन। ले माई बोल। अरे बहिनी, हंडा फ्री कह दे, हंडा फ्री। अरे माई, हंडा फ्री के है, बतला। हाँ, बतावा समधिन, गोड़ लागत है। सुखी रहा समधिन, जिया निके रहा, और बतावा कैसा तबियत पानी है? अरे समधिन, सब ऐसे चलता है, अब जनबे करत हो बुढ़ापी बेला है, बुढ़ापा के शरीर में है, कुछ ना कुछ लागन रहत है। हाँ, खैर बतिया तो सही है समधिन, सही कहा थी। समधिन, एक ठो बात सुनाइया रहे हैं। अरे बोला समधिन, कौन बात है? ई कहा था ना समधिन कि हमरे गाँव टोला में है, हमरे बिटिया के जितनी सखी सहेल रहे हैं, सबके तीज उज बहिनी कुल आई गवा। अबहीं तुम्हरे खिया से कुछ होबे नहीं भवा हमरे बिटिया खरती। तो पठवन वाली हो समधिन? समधिन तुमसे काव बताई, कुछ छिपाए वाली बात तो है नहीं। हमरे बिटिया के बूढ़ा गुजर गए रही, तब बहुत खर्चा बर्चा कुल होई गवा। और यहाँ फिर खेती बाड़ी के सीजन I गवा, धान पिसाने अपन लगावे का, सींचे पाते का है, खाद पानी का है। ऐसा तो अबहीं कुल खर्चा होई गवा समधिन। समधिन अबहीं का बताई हम, जब आपन पैसा कौड़ी जुटे जुहाए उठे तो फिर आपन भेज देबे तिजिया और का है। भाई अब सब सामान खरीदे के पड़े, कुल जुहावे के पड़े। ये समधिन, पैसा कौड़ी जाए बियहे का, अब पैसा के करे आटे वाला है दुनिया में है। और जहाँ इज्जत के बात रहत है, वहाँ मनई आपन कर्जा भी नहीं ले लियत है। दुआर बेच बिकने दियत है मनई, घर दुआर गिरवी रखी दियत है, गहना गीठी गिरवी रख दियत है। इज्जत बात पर ठाड़ होत है। तो समाज में कुछ इज्जत है समधिन, गाँव गिराव में है। हमरे गाँव टोला में इज्जत है समधिन, ऐसन बात नहीं ना। सब का कहिए टोला पड़ोसी कि कौने दरिद्र खिया बिटिया का बियाह के आइन कि तीजो त्योहारी नहीं आवा। अरे समधिन, तुम परेशान ना हो, हम अपने जुटे जुहाई के भेजवाई देबे, अभी तो ढेर दिन आया है। ए समधिन, हम एक बात भाई बताई दिया थई कि इतना बेर होई गवा, अब बेर नहीं होए के चाही, चाहे जैसा से करो, मुला हमरे बिटिया का तीज पहुँचवाई दियो। ठीक है समधिन, अब रखत हई। ओ देखा इनके, बड़ी होशियार गिनावत है अपना का। अरे बहिनी, तू मिलि गऊ, हम तुमका बहिनी तोहरे घरा गए रहे नहीं अरे। तो हो बहिनी, ये रहिया महिया। अरे बहिनी, उहे हम कहन कि बैनवा तुमका दे दी, ना तो कहबो कि सब लुटाई दियो, हमरे ताई रखबे नहीं कियो। हे ला, अपन बैन। आए बहिनी, कहती रहू महन्नौ समाने आए बा, तब इहे बहिनी नोने से दे हऊ तंची के। बहिनी, काव काव आए रहा तोरे समधियनवा से? अरे बहिनी, पूछा जिन, यतना सामान आइ ग रहा बहिनी कि धरे के कहूँ बहिनी ठिकाना नहीं रहा हमरे घर मा। बहिनी, का दूसरे के घर मा धरी हुए का? हाँ बहिनी, काहे दूसरे के घर मा धरब? बहिनी, जब यतना सामान आए रहा, तो तोहरे सबही दबाई गए होबा। और का बहिनी, अब इहे जानी ला। अब बहिनी, यतना सामान आए रहा कि का बतौबे करी बहिनी। अब जौने का बहिनी हमरा नाव न गाँव, न कब्बो आँखी से देखिए, न ताकिए। अब बहिनी, जाहउ सामान, जाहउ सामान आए रहा बहिनी। बहिनी, पचासन पाकिट ले तो काजू, बादाम, किसकिस, किसकिस। अब बहिनी का, अब बहिनी पता ना काव काव देश का अगड़म बगड़म बहिनी मेवा मिश्री कुल आया है। बहिनी, इतना फल फ्रूट कुल आया है, देखबू तो जहाँ देखबू तहाँ बहिनी छितरावा है हमरे घरे भरे मा। अनार हुए तब, सेव हुए तब, और केरा हुए तब, अंगूर हुए तब, आम हुए तब। बहिनी, जब तोहरे समधियाने से इतना कुल्ले सामान आवा रहा है, तब हमरे ताई दुई ठू लइके आऊ है नाव करे खातिर। अरे बहिनी, जनबे करत हू कि हमरे रिश्तेदार है बहिनी बहुत है, और बहिनी इतना बड़ा गाँव है, चारों मुनी सबका बाँटे के है बहिनी, केतना होइन जाए, चाहे जेतना रहे बहिनी, 4-6 कुंटल रहे बहिनी, तो उहो ओराई जाए बाँटे मा है। बहिनी, तुका दे देई, ना ओराई जाए तो कहबू कि अपना ओरवाई दी, हमका देबे नहीं की। ठीक है बहिनी, अब चलत है, अबहीं सबका बाँटे वाँटे के है, तब आनी घड़ी मिलबे, तब बतियावा जाए। भतार काटा नहीं के, ना है हमका दुई ठी नाव करे खातिर। चिंता न करो, हमरो बिटिया खिया से आए तब तुहू के ऐसे हम चिखनी चिखाई दियबे। तुमसे कम थोड़ा है। अबहीं अपरबे नहीं किहे लइके के तीज तिउहारी। चली देखी घरा पता लगाई, फोन फटावा रहा कि नहीं। कंजूसी का हद बहिनी पार करथी, कंजूसी का हद। बतावा, यतनी कंजूसी। हम कहत बा फेंक फांक दिया यार, का आईना बैना। कहो भैया, यह हुआ तुम्हारे भैया के ससुररिया? लागत तो भैया यह घर आया है। ई मैदनवा में तो जनवास बना रहा है, यही सब जने रहा गा है। मुला भैया, केहू देखात तो नहीं ना दुआरे मोहारे? तो हइहैं यही कहूँ, आपन टहल बूत कुछ करत हइहैं क्या सब। आओ बताई, गजब के बिटिया भगवान हमका देहे हैं, यक्का उछिन बहिनी, घरे में गोड़ा नहीं टिकत ना कर। जानी कैसे ससुरारे में टिकटी हैं। अब देखा, होता भी नहीं, घरे घरे घर दुआरिया दे लागत है बिटिया। ओ भैया, भौजी नहीं देखाती, सढ़ुआइन वढ़ुआइन केहू नहीं देखाते है, अब बूढ़ो नहीं देखाती हैं। तो कहत है भैया, गोहरौत्या, अब्बे सब घरा में से निकलिहैं, घर में होइहैं तब। ठीक है सारे, तो इतना कहत है तो गोहरावत है। ए, केउ बा हो घरे में है? ए, बाहर निकल आवत जाओ भाई। सढ़ुआइन के मारा तो हम इतनी दूर आइन तोहरे साथे, मुला सढ़ुआइन का तो दर्शन नहीं होता है। अरे भैया, केकरे घरे जाए का है? सासू अम्मा, पाए लागी। खुश रहा, खुश रहा बच्चा, जिया नीके रहा। मुला भैया, हम पहचानत नहीं ना। हम दुगवा से आवा गा है, दुगवा से। अच्छा, अच्छा भैया, ठीक है। आया बा जाए के पहचाने न बच्चा। ए भैया, ई कैसे झोला झंडी बना लिए है अपने मुड़वा पे? और तोहरे सब गड़ुआत होबा बच्चा, उतार दे, उतार दे, नीचे रखा सब। उतार दे भैया। बड़ा सामान लागत है, समधिन हमरे भेजवाए हैं, सबका खर्ची बाटे। ला बहिनी, पहले पूरा सामान अपन घरे में जल्दी जल्दी पहुँचवाई देई, हाली हाली, ना तो कोनो भतार काटिन देख ताक लेंगे। अब लाई चली हाली हाली, कुल पहुँचाए के तब आई वही लागे। कहो भैया, गजब के ससुरारे है तोहरे भैया के। देखत है, बूढ़ा के सब कुछ सामान लइके भाग गई। और एको बार इहो नहीं कही कि चलत जाओ घरा बैठत जाओ, सब चाह पानी करत जाओ। देखत है भैया, ये बूढ़ा हुए कि पहलवान। अरे सब उतना गंभीर गंभीर सामान लइके आए न कुल, और लइके भैया फुर्र होइ गई बूढ़ा तोहरे। सही कहत है रे, अब बूढ़ा एको बार न हाल न चाल, न उठब न बैठब, और सामान देखते ले में तो फुर्र होइ गई लइके। भैया, अब बूढ़ा अइहैं, अइहैं कि नहीं, अपने सब ऐसे ठाड़ रही यही चुतिया बना। नहीं आए तो गई। ए भैया, काहे से ठाड़ हो तोहरे सबही? अरे बैठ जा भैया, बैठ जा। ए, अरे अक्का, बड़ बिस्तरा कुछ लागे नहीं ना, कहाँ बैठ जाए कहत यही बूढ़ा। अरे भैया, शरमाए के काम नहीं ना, अपने घर समझाए अपने। आ देखत है बढ़िया घास का हरियारी छाए है, अब बैठ जा वहीं पे। यहीं हमरे सबही बैठ के अपन चाह पानी करी थे। क्या सुंदर घास पे हरियारी हरियर। ददाई रे ददाई, तो जौन ससुराल मिल गया तोहरे बड़के भैया का है, अब भुइयां बैठाई रही है बूढ़ा तो। अब भैया, बैठिन जावा जाए, का की न जाए, दुई घड़ी चला बैठ के भाग चला जाए घरे। और जिंदगी में हम नाम न लिया इनके किहाँ आवे का है। तो भैया, बैठा, हम पानी वानी कहि देई लावे का पतोहिया का। पतोहिया का काहे कहबू अम्मा? और दुलहिन बलहिन है। अरे सढ़ुआइन का कह जा पानी वानी लइके आवे, अब बड़ी जोर से पियास लागा है, लागत है गटैया सुखाई जाती है। ए, काहे भैया, अपने घर से पानी वानी पी के नहीं चला रहे हैं का? हाँ? ये भैया, हमार बिटिया केहू के सामने निकरती उकरती नहीं। अब पतोहिया बा, उहे आपन पानी दाना लइके निकरत है। अब अपना निकरे तो कहिया निकरे? आखिर हमरे ना रहे के बाद तो वही कुल देखे भाले के है। तो आपन निकरे पैठे, सबका चीन्हे पहचाने, तब तो रिश्तेदारी जोगई आपन। दुलहिनिया रे, अरे पानी लइके आओ, देख पाहुन आइन हैं। गवहिया आ हैं, गवहिया, दुगवा सनी। भैया, गुड़ खाए के पानी पी ले चाहे सबही। कहो भैया, हम तो सोचे रहन कि बढ़िया यहाँ खातिरदारी होए, चल के एक आध दो दिन रह जाए, टहर घूम जाए, और बढ़िया बढ़िया आइटम साइटम खाए का मिले। देख के ऐसे कुछ लागत तो नहीं ना। उहे देखा, एक लोटा पानी लइके निकरी हैं और गुड़ लइके निकरी हैं एक कटोरी। हमार हियाँ एको सेकंड नहीं रहे का मन कहत है। का बताई भैया, उहे हाल तो हमारा हुआ है। तेरा नहीं मानत है, मन कहत है सढ़ुआइन के बारे में पूछ लेई का बूढ़ा से। सासू अम्मा, सढ़ुआइन कहूँ देखाबे नहीं करती हैं, कहाँ है सढ़ुआइन वढ़ुआइन? ए भैया, हमरे हियाँ के बिटिया बहिन कहूँ बहरे नहीं निकरती, हमेशा घर ही में रहत ही। अनजब्बी मनई के सामने तो कतई नहीं निकरती। तोरा सबका पानी वानी पिए के हो तो पिया, यहाँ बैठ के चौवाला करे के टेम नहीं ना हमरे पास। ए दुलहिन, पानी रखा भीतर, इनका सबके पियास नहीं लागा है। तोरा सब भागो, उठो जल्दी से, फूट लो हमरे दुआरे से। हाथों की लाई डंडा वंडा, तब जाबो तोहरे सबही। अरे सारे, तुम्हरी वजह से पनिया उनिया नहीं पिए के मिले। चल भाग यहाँ से, बुढ़िया गुस्साई है। हाँ भैया, चलो, चलो जल्दी करा। हम दुकानी उकानी पानी पी लीन जाए, आग लागे जाए इनके पानी।